गइला का, पिया घर के डगरिया भुला गइला का, ओ पिया घर के डगरिया भुला गइला का। साल भर से गइला हो अबहिले न अइला, भुला गइला का, पिया घर के डगरिया भुला गइला का, ओ पिया घर के डगरिया भुला गइला का। अरे बड़की दीदी, नई नई पतोह लाइ के घर मा बैठाइ लिहू, चुप्पे चुप्पे, केहू के बतउबो नाई किहू। चुप्पे चुप्पे का हो चटकीला बहिनी, का नोखे क हमरे बेटवा बियाह कइके लइके आए बा? गउवन केतना जने के बेटवा लव मैरिज कइके लइके आया है, अउ बैठाए है दुलहिन। हाँ, हाँ, उ तो बतिया ठीक है बा दीदी, लेकिन दीदी, पतोहिया अपन देखउबू कि ना देखउबू हमरे सबका? सुने हई तोहार पतोहिया बड़ी सुंदर बा। अउर का बहिनी, सुंदर तो हइये बाटे, हमरी पतोहू केतना सुंदर, गउवा भर मा केहू पतोह नाई है। लेकिन हे बड़की दीदी, पतोहिया चाहे केतना सुंदर हुए, दान दहेज तो कुछ पाए ना हुअबू। अब्बे अरेंज मैरिज करे होतू, अपने मन से बियाह करे होतू, तो बढ़िया धूमधाम से बारात लइके जातू, गाड़ी पउतू, सीकड़ पउतू, अंगूठी पउतू, घड़ी पउतू, अलमारी, बेड, सोफा, इरीज फ्रीज कुल पाए जातू। यहाँ तक के देखत हऊ दीदी, एतना कड़ाके गर्मी परत बा, दुइ चार ठो कूलरवो पाए जातू, एसियो पाए गए होतू, बढ़िया मजे से गर्मी कटि जात। तू का सोचत हो चटकीला बहिनी, हमार बेटवा लव मैरिज किहे बा, त का छूछे चला आए बा पतोहिया लइके? अरे हमार पतोहिया एतना दान दहेज लाए बा ना कि हमार घर भर गवा बा। तना सामान तो बहिनी हम अरेंज मैरिज करे होई तब न पाई, जेतना हमार बेटवा लव मैरिज कइके लाए बा त मिल गवा बा। कम सामान पाए बा हमार बेटवा? अरे बहुत सामान पाए बा, चार पहिया गाड़ी पाए बा, सीकड़ पाए बा, अंगूठी पाए बा। एतना ही नाहीं, हमरे बेटवा के बुढ़ऊ कहत रहे कि पठौनी मउबा हम भात खवाउब तुमका, अब भात खवही गुला का दिया बाय। हम कहेन जाए दिया समधी, का करे झूठे खर्चा करबा, चार पहिया देहे ना हा। अरे समधी कहिन नाही समधी, हमार सउग बा, एक्के बिटिया बा हमरे, हम दिया बाय। वाह देखा बुलेट के ऑर्डर दइ देहे हैं एजेंसी मा। हे बहिनी, इहे जाए। कहना था चटकीला बहिनी, जब हमरे पतोहिया पठौनी रही, एक गाड़ी मनई पठाए रहन है, कहिन कि एक गाड़ी भर के आवत जाया, और जेतना जने आने गए हैं दुलहिन, सबका सोने का अंगूठी पहिराए हैं हमरे समधी। तू तो बहिनी अपने बेटा को पठउबो ना किहू, नहीं तोहरा बेटा एक सोने का अंगूठी पाई गवा हुअत। ना विश्वास हुए बहिनी, तो जेतना जने गउँवा गए रहे हमार पतोहिया में, सबसे पूछ लियो, पाए हैं सोने का अंगूठिया कि नाहीं? इहे नाहीं हो चटकीला, जौन हमरे बेटउवा के देहे हैं, देहे न है, सीकड़ अंगूठी और घड़ी अगड़म बाईस, हमरे पतोहुआ के दू दू ठौरे काने महका गटई महका कुल गढ़ाए हैं हमार समधी। और अपने बिटिया से दियबै कीन हमहू बहिनी, सोने का झुमका देहे हैं, सोने का सीकड़ देहे हैं, सोने का कंगन देहे हैं। अब बहिनी एतना दान दहेज पाए है कम बा? आ सुना चटकीला बहिनी, दान दहेज तो जाए चूड़ी भाड़ में, उ तो मिलई बाटे। आ पतोह हमार एतनी सुंदर बा ना कि देख लेबू तो दिनही में तोहरे चोंधा लाग जाए। अरे बाप रे, का होइगा चटकीला बहिनी, झटका लाग गा का? अरे नाही दीदी, हमरे काहे झटका लाग जाए? लेकिन दीदी, अब तो तोहार पतोहिया देखा आवइन का पारे। अब अउतू नाई बहिनी, आवा देख ही जा। देख लेबू तोहरे सब जनी कहबू कि हाँ, बड़की दीदी पतोह पाए हैं, टपाका एकदम। तो फिर ठीक बा दीदी, एक दुइ दिन में मौका निकाल के आउब जरूर तोहार पतोहिया देखे। हाँ, हाँ, आयु बहिनी, आयु, आयु, पतोहिया देखियो, लड्डू खायु, पानी पियु, और बैना लइके जायु, कुल बा, कुल धरा बा मिठाई, डब्बा के डब्बा मिठाई आके धरी बा हमरे। समधी हमरे मिठाई से घर भर देहे हैं हमार। ठीक बा दीदी, चलत हई, आउब जरूर तोहार पतोहिया देख। फटकी लियो भात और काटा नाही तो। सोचत हैं इनके बेटवा लव मैरिज किहे बा, तो चली तिनची मजा लइ ली। तोहरे सब जनी बतावा बहिनी, आजकल के जमाने में केकर बिटिया बेटा प्रधान है, हैं? कि जौन हमरे सब कहे चली गई। गाँव में देखत हई बहिनी, का जानी केतना जने के बिटिया भाग गई, और का जानी केतना जने के बेटा लव मैरिज कइके लियाइ लाए, बिना बियाहन का मेहरारू राख लिहे हैं। का बहिनी, हमहिन का कहे काहे हैं सब जनी? हमरे मुँह जे कहे ना, तैसे हम फक्का से मुँह बंद कइ दियब। बड़की दीदी से पंगा लेइहैं। ई नाहीं जानती हैं कि बड़की जीजी खुदै सबका पंगा दिया थी। ए नहीं तो। बलमा मोर रसिया, बलमा मोर रसिया, रख सौतिनिया, बलमा मोर रसिया। बलमा मोर रसिया, बलमा मोर रसिया, रख सौतिनिया, बलमा मोर रसिया, रख सौतिनिया, बलमा मोर रसिया। अरे चटकीला जीजी, कहाँ रहत हो, ऐसे ही ना देखाई पड़ती हो? बड़े दिन के बाद दर्शन दियो। आई, आई, गाँव में तो रही थी बहिनी का, गाँव छोड़ के भाग गए। जब तू ही ना निकल तू घर में से बाहर, तो कहाँ से दर्शन पाऊबू? हाँ, चटकीला जीजी बतिया सही कहत हो। यह तो जीजी गर्मी इतनी हुई लाग, यह तरह घाम हुआ था कि बहिरे निकलते भर में एकदम अखिया चौन्हराई लागत है, एकदम देहिया वहिया जैसे जरा सुलगाई लागत है घमवा से। त का ये घामे मनई निकरे? तो निहार बे बहिनी, बहिरे करे वाले सब हइये यहाँ, कौनो चिंता फिकिर हइये ना न तुमका, त का निकरबू घर से बहिरे? हमरी खान तुहू अकेल हो तू बहिनी, त तुहू को न टहली आटा हमरी खान, त तोहरे में घाम लागत। ए चटकीला जीजी, बतिया तो सही है कहती है। आखिर जब हमार जेठानी जियत है, सास ससुर सब हइये यहाँ करे के हैं, तो का करे लब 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 बहिरे करी? घर ही में मान धोइली, बनाए खवाए दी, बढ़िया आराम से परी रही भीतरी भीतरी, ठीक है बा ना? हाँ, उहे तो कहत है, जब ले एकमा है चलत बाटे, यही हाल के होबू ना, वही दिन तुहू बना टहली आटे, देखबई ना यही। अब रहते चटकीला जीजी, जब होबे अलगे तब देखा जाए, अब एकमा है मजा कई। अब को आओ चटकीला जीजी, के एकदम भगवान है यू। केहू से झगड़ा वगड़ा कइके आवत है का? झगड़ा नाहीं कइके आवत है बहिनी, अबहीं बड़की जीजी मिली रही। ए, त का भा? वनही से लड़ी गई रही का? चुप रह तू बहिनी, तुमका हरदम लड़ाइए देखात रहत। का करे लड़बै झूठे हम केहू से? कहत है, का बेटा वाला हमारी रिच की है बाय। चटकीला जीजी, त का भवा? उनका जिंदगी हुए, पसंद रही हुए, लड़की लड़का पसंद हुए, लड़का लड़की पसंद के रहा हुए, अपन कई लिहिन। बढ़िया त बात है, कम से कम अपने मन पसंद के जीवन साथी त पाए हैं, जिंदगी में सुकून से रही है त। एकर माई दादा बिना मन का बियाह कर दिया था, दूल्हा के मुँह टेढ़ हुए, दुल्हन के मुँह टेढ़ हुए, सारी जिंदगी जान लिया टेढ़ ही रहा था, वो ज्यादा भले रहा था का? अरे दखिनहा बहिनी, हमार कहे के मतलब उ नाई ना, ई कहत है ना कि बड़की जीजी अपने पतोहू के बड़ा बखान करती हैं। अति रही हमार पतोहिया बहुत सुंदर बा, इतनी सुंदर बा कि इतना सुंदर पूरा गाँव में केहू पतोह ना होई है। तब हुआ भाई करे भाई, पतोहिया सुंदर हुए तबे तो कहती रही ही, तबे तो बखान करती रही। अरे बहिनी कहवैया ले सुनवैया सरिया के चाही, जानियो जितना हाँकत यहाँ जीजी उतना हुए ना कुछ। अना थाई दखिनही, जीजी कहती रही कि हमार बेटउआ फोर व्हीलर पाए बा, सोने के सीकड़ पाए बा, अंगूठी पाए बा। हियाँ तक कहती रही ना कि हमहू हमार समधी सोने के सीकड़ देहे हैं, सोने का झुमका देहे हैं। लागत बहिनी दुल्हनिया से ज्यादा ये नहीं शादी बात कर दीने इनका समधी। ऐसा का चटकीला जीजी देहे हुए की जान। जेकरे रहे ते दियबै करे। और हुआँ कहे वाली बात है। देहे नाय कुल भई है, बड़की जीजी खाके वाली आदत हिया। अबहीं तू जानती नाय, अबहीं तू नई नई आए है, तुम्हें कौन पता? हम जीजी के बहुत दिन से जानी थी। कहती रही कि इतना सामान पाए बा हमार पतोहिया, इतना सामान पाए बा कि घर भरी गवा बाटे। बतावा, नहीं इतना नीक के घर दुआर देखत बाटे, लड़की 50 दाई देखत बा, 50 दाई मुँह खोल के मांगत बा, तब जाए के, तब तो बहिनी कुल सामान मिलता ही नहीं ना। कहूँ कुछ ना मिलत बा, कहूँ कुछ ना मिलत बा। अरे इनका बिना मांगे ना खाना मिल गवा। अरे ना चटकीला जीजी, नसीब नसीब का बात हुए। ऐसा का भाई, एकलौती बिटिया रही हुए, ओकर बाप दे लायक रहा हुए तो देहे होई है। देहे नाई कुल होई है। कहा थई कि चल तू ना बिहान देखे आई जीजी पतोहिया। आज पता है आई रही, जीजी बहुत जल्दी लपलपा के पहुँच गई रही। तो हमहू जाब जीजी पतोह देखे। ठीक बा चटकीला जीजी, जाई देखे आई तू बिहान, हम बिहान जवई है अंत। जब हम लौटब ना तो हमहू जाब देखे आऊ। और साथे चलतू तो बढ़िया रहा, एक दुइ जनी रहत हिन तो तनकी ठीक लागत है बोले बतलाए में, वही तो मारा कहती रहन। चला ठीक बा चटकीला जीजी, अगर मौका पाए जाब समय पे तो चली चलब तोहरे साथ, ना फिर आगे पीछे आऊ। ठीक बा बहिनी, जाब जरूरी बात है, जितना हाँकत ही है बड़की जीजी, चला जाए देखा जाए, उतना पायो बा पतोहिया, तो खाली झूठा डींग मारती हैं। ये कहत हो चटकीला जीजी, अरे उनके घर चला जाए तो पता ही चले ना कितना पाए हैं। थमका, वही हमारा तो कहत है। गजब है चटकीला जीजी, आपन बिटिया भाग गए बहिनी, वो कहीं ना खबर गया, और दूसरे काज ताई आगे है। सबसे ये बटनी बटी है गांव भर में, अब कहूँ जीजी सुन ली ना, तो इनके भदरा उतार ले हैं। अब सबसे ये कहत रही जीजी बेटउआ लव मैरिज कैले है बा, लव मैरिज कैले है बा। ऐसे बड़की जीजी अब इनके मुँह फट से कह दिए कि तोहार बिटिया तो भाग गए, पता नहीं ऐसे मुँह बनी जाए। ए नाही तो, हमरे बहुत तेज रिस लागत है बहिनी। आपन आपन न देखिए बहिनी, दूसरे के गिरे बाद में पहले झाँक ले है जाए के। का जानी कौन सहूलियत बहिनी गाँव के मेहरारुअन के। ये बहिनी, यही गाँव में ज्यादा ई सब प्रचलन बाटे। गाँव के मेहरारू न जेतनी परपंचही हुआ थी, ओतना परपंचही शहर के मेहरारू ना हुआ थी। शहर के मेहरारू बहिनी एक कोठरी में रहिहैं, बनइहैं, खइहैं, और संझा सबेरे कहूँ आए गए मिल लेइहैं अड़ोसिन पड़ोसिन से, नहीं बहिनी केहू से भेंटे नहीं हुए। वही घर में रहिहैं, अपन टीवी देखिहैं, मोबाइल चलइहैं, अपन काम धंधा करिहैं, देश दुनिया से कौनो मतलब ही ना। अब गाँव के मेहरारू चार जनी हुआँ बैठ के पक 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 करिहैं, चार जनी हुआँ बैठ के पक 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 करिहैं। ए बहिनी, फलानी खिया एस बा, धमाकी खिया हो एस बा, उनका बिटिया एस किहे बा, उनका बेटउआ वस किहे बा। अरे भगवान, अपने अपने घर का देखा, का जरूरी बा दूसरे के घर में ताका झांकी करे के? वैसे भी बहिनी, आजकल केहू के बिटिया बेटा के भरोसा नाहीं ना, चाहे केहू पढ़त लिखत हुए, चाहे गरीबे घर के हुए, चाहे अमीरे घर के हुए, सबके बहिनी एक ही दशा बा। ए छोड़ा बहिनी, हमार मना कहत बा जाई बिहान जिज्जी पतोहिया देखी नाहीं। देखत है बहिनी, केतना बढ़िया बढ़िया सीनरी लगाए बा हमार पतोहिया। लागत बा जैसे कौनो जंगले वंगले में बढ़िया पार्क वार्क में बैठी हुई सोफा बिछाई। आह, अरे बहिनी, एतना गुलगुल सोफा बा कि बैठते भर में बहिनी कुल थकनिए हमार दूर होइ जात है। अरे बहिनी, एतना नीक नीक सोफा सेट हमार पतोहिया लाए बा कि एतना सुंदर फर्नीचर केहू घर में हइये ना हमरे गाँव में। कौनो चटकीलियो भतार काटा कहत रही, का पाए है यो? अइहे देख लेइहे, केतना सामान पाए बा हमार पतोहिया। है नहीं त। अच्छा हे बहिनी, चटकिलिया कालिहा कहत रही कि तोहार पतोहिया देखे आउब। त बहिनी उ आए जरूर, लबलबाही। इहे ना बहिनी, टोला पड़ोस में औरो चार छह जने को बताए हुए। वनहु सब जरूर है, इहे हमरे पतोहिया देखे। त बहिनी, अपने पतोहिया बलाए के ओका समझाए बुझाए दी। अरे गाँव के मेहरारून के सामने ज्यादा लबलबाए ना, ना बहिनी, जेतना बखान करे ही पतोहू सब पानी चला जाए। दुलहिन, ए दुलहिन, पतोहिया, हाँ अम्मा जी, आ दुलहिन तनी हियाँ आवा त। जी अम्मा जी। अरे बड़ी माई हो, एतना नीक बोलत हमार पतोहिया बहिनी, कि जैसे मुँह में मिश्री घोरी हुए। बहुत नीक लागत बहिनी, एकदम जैसे कोयल से ज्यादा मीठी आवाज ही जाता है हमरे पतोहिया के। ये दुलहिन, वही भीतरिये से जी माजी, जी माजी करबू कि हमरे लगे ले अउबो करबू? हाँ अम्मा जी, बतावा, काहे बरे बलाई हो? कहत हई दुलहिन कि तोहर नई नई पठौनी करवाए हई, त टोला पड़ोस का मेहरारू तुहे सब देखे अवइया हई। अच्छा, हाँ, आ जानियो, हमरे गाँव का मेहरारू बहुत खतरनाक ही है सब। अरे के पतोहू बहुत फीह लगावत ही, अपने चाहे 72 दूसरा है। जानी दुलहिन, हमरे गाँव के मेहरारू जब अइहैं तुहैं देखै, त तिनची सावधानी से उनके सबका देखायु, ज्यादा पिटिर पिटिर बोलिउ जिन, एतना पूछिहैं, एतना बतायु, ज्यादा लबलबायु ना। ठीक बा अम्मा जी, ऐसे तोहार तोहरे सुंदरता के हम बहुत बखान करे ही अपने गाँव में। ठीक बा अम्मा जी। अच्छा सुना दुलहिन, अब तू जा अपने कमरा में बैठा, और मेकअप वेकअप खूब बढ़िया से कर लिहियो। और ज्यादा गहना वहना जिन पहिरियो। से बखान तो हम बहुत किहे हई कि हमार पतोहिया यही पाए बा, वही पाए बा, लेकिन ज्यादा गहना पहिरे जरूरत ही नाहीं ना। ना भतार काटिन जाए के गाँव भरे में फैलाए देइहैं, तब रतिया में कहूँ डकैत ना आइ जाए, चोर चकार ना आइ जाए लूटत पाए अपने घर। अरे ठीक बा अम्मा जी, इतना गर्मी होत बा, इस गर्मी में ज्यादा भारी गहना हम पहिरबो नाहीं करी। जा, जा, वैसे मतलब भर का पहिरे रहियो, और ज्यादा ताम झाम करे जरूरत ही नाहीं ना। और जब अइहैं तो हम बलाउब, तब आई। चटकीला सोचत होइहैं बहिनी कि बड़की जीजी झूठे बखान करत हैं, पाए न होइहैं कुछु। जब अइहैं बहिनी तो देखिहैं तो खुदै जानी जइहैं, है नहीं का? फिर तोहरे सब जनी देखे रहू बहिनी, पहिले हमरे काव रहा, वह छानी छप्परे घर रहा और टूटही टूटही खटिया रही। के नात बात आइ जात रहा बहिनी, अगर दुइ चार जने आइ जाए तो पड़ोसी खिया बिछौना बिछौना कुल मांगे पाता रहा। फिर बहिनी, अब तो कहा आधा गाँव हमरे घर आइ जाए बहिनी, तो हम व्यवस्था कर दिए बोला रहे बैठे का। फर्नीचर हमार पतोहिया लाई आई बाटे। हाँ। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे, चटकीला बहिनी, आवा, आवा, चटकीला बहिनी, आवा, आवा, तोहरे हम इंतजार करते रहे। ए बड़की जिज्जी, बड़ा बढ़िया सोफा बिछाए है, बड़ा गुल गुल बा। गुल बा ने? ए चटकीला बहिनी, हमार पतोहिया लाए बा ई सोफावा, त गुल गुल ना रहे? हाँ जिज्जी, बहुत बढ़िया बढ़िया सोफा उफा पाए बा तोहर पतोही। जानी चटकीला बहिनी, एक ठो हियाँ बिछावा बा, आ ऐसे चार पाँच ठो कुल कमरवा में बिछावा है। बहुत सोफा मिला बा। अरे जिज्जी, सबके बेटा के बियाहे में एक्कै सोफा मिलत है, तोहरे में चार पाँच ठो मिला बा। ए बहिनी, गिनती नाहीं करे है, दुइ चार ठो और ज्यादा हुए। तब तो बढ़िया बा जिज्जी। इहै नाहीं बहिनी, हमार समधी अपने बिटिया दमादे ताईं बेड देहे ना है, हमरे दूनो जने ताईं बेड बनवाए के देहे यहाँ। बहुत झक्कास बेड बाय। मोरी माई हो, एतना बहकती है मोटकौ, का जानी फुरे पाए है कि झूठै डंका बजावत है। का बहरिया मुँह कइके फुसफुसाती है बहिनी? फुरै पाए है, कहा चली देखाइ दे अपने कोठरी। अरे नाही जीजी, काउ देखै चलबै? पाए, कहती है तो पाए न होबू। जैसे मने तोहरे विश्वास ना हुअत हुए, कहत हुआ बड़की जीजी झूठ बोलती हुई है, तो चली देखाइ दी। अरे जीजी, काहे ना विश्वास हुए? विश्वास बाटे भाई, देखत है तोहरे घर में सामान सामान देखात बाटे। कहो जीजी, एतना जल्दी घर कैसे बनवाइ लिहू? तोहार बेटउआ केतना कमाइ ली सके 2 महीना में? ए चटकीला बहिनी, ई हमरे बेटउआ कमाई से नाय बना बा घरा। ई तो हमार समधी 25 लाख दहेज देहे रहे। हाँ, अपने खुशी से, हम मांगे आगे थोड़ा रहन, वही पैसा से घरा बनवाए है। अरे मोरी माई हमारी, 25 लाख दहेज! अरे बहिनी, एतना तो मनई जे लखपति करोड़पति बा, वहू के समधी न दियत होइहैं। अइया इनके न घर न दुआर, इनका एतना एतना पैसा दइ देइहैं समधी इनके। लेकिन एक बात इहौ बात है कि बेटउआ के बियाहवा होतै भर में घरा बनि गवा जीजी के। पूरा इनके समधी रुपयवा दइ दिहिन का? ए बहिनी, समधियान मिलत ही ऐसे कि घर के दशा बदलि जाए। अरे का भवा चटकीला दीदी, तोहरे सदमा लाग गा का? अरे नाही बड़की दीदी, धन तू पाए है, सदमा हमरे काहे लागे? कहत हई दीदी कि आए हई तोहरे पतोहिया के देखे, बलावा अपने पतोहिया के, तिनची हमहू देख ली, केतनी सुंदरी बा। हाँ, हाँ, चटकीला बहिनी, काहे नाय? बलावत हई, यही लागे बलावत हई। अब देखा, अब्बे देखबू तो खुदे कहबू कि हाँ जीजी, तोहार पतोहिया बहुत सुंदरी बा। ले तू बतलाऊ, तू जीजी, देखी थी हम। दुलहिन, ए दुलहिन, आवा चली आवा, देखा पड़ोसिन आए हैं तुम्हें देखाए। बलाइ देन चटकीला बहिनी, अब्बे आइ गई हैं। हाँ। ले देखा चटकीला बहिनी, सुंदर बा हमार पतोहिया कि नाय? अरे वाह बड़की जीजी, जैसन कहत रह्यू, सचमुच तोहार पतोहिया एकदम वैसन बाटे, एकदम जैसे चांद का टुकड़ा। हाँ चटकीला बहिनी, चांद का टुकड़ा नाय, साक्षात चांद हुअबै करे। सही कही जीजी, बहुत सुंदर पतोह लाए है। तोप लिया दुलहिन, तोप लिया मुहाया, तोप लिया। हाँ, ना टोना वोना लाग जाए, तोप लिया। अब भाग तू बड़की जीजी, तो होगा जब है। आ का हमरे पतोहिया नाय ना, तोहरे पतोहिया के हम टोना लगाइ दिया। हे चटकीला बहिनी, चिढ़ा जिन, तुमका नाय कहत है, मान लिया और केहू आ जाए, अब देख लिए तो हम और सबका कहत है, लेकिन और नई नई पतोह जब से हमरे आवा तब से ये लइकवे दे दिया, कुत्ता लुपुर लुपुर हरदम आवा जावा करत है। हाँ, हमका जिन कही जीजी, हम केहू टोना फोना नाय लगाई। अच्छा ए चटकीला बहिनी, पतोहिया हमार सुंदर बा कि नाय? नाई, नाई दीदी, पतोह तो एकदम नंबर वन बाटे। तोहरे बेटउआ साथे जोड़ी एकदम बहुत जचे एके। अरे बहिनी, तब्बे तो दूनो जने एक दूसरे के पसंद कइले रहे, ना अनके बिना जी पावत रहे, ना अनके बिना। अब अच्छा भा बहिनी, दूनो जने बियाह कइली ही। देख लिया दुलहिन, हमार पड़ोसिन हुए, तोहार चाची लागे। 24 घंटा खेतवा में रहबे, तू ही घरे रहबू, अच्छे से चीन्ह लिया, तबने आवे जाए तो जाने रहा। हाँ, ठीक बा अम्मा, चीन्ह लिया थई। अच्छा हे अम्मा, एक ठो बात पूछी? हाँ, हाँ, पूछा तो ना दुलहिन। अहो अम्मा, ये नहीं बिटिया भाग गई रही, ये नहीं कहती रही हूँ। आहि रे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, देखो कवन जरूरी रही एकरे मुँह पर कपाई चटकीलिया के। अरे पतोहिया, त मरबी हमार नकिया कटाई लेबी का? का करे, इनके मुँह पर कहि दिहे। अरे अम्मा, हम का कहन, हम तो खाली पूछत हई। ए नानी, बदियम ना पूछ सकती रही, चली जाती तबे पूछती। कौनो जरूरी रहे इन्हीं समनवा कहै का? झुलनी लई दा बालम भूसा बिकाय, झुलनी लई दा बालम भूसा बिकाय। हो देखा बहिनी, झूठै हम गएन उनके पतोह देखै, झूठै हमार बेइज्जती होई गई। अरे का भवा चटकीला जीजी, काहे खिसियान है? का बताई हो दखिनहा बहिनी, गई रहन जीजी के पतोहिया देखै। अरे बहिनी, एतनी मुँह फट्ट पतोह बा कि जौने के जवाब नाय। हाँ, कहत त रहू जीजी, कहत रही हमार पतोहिया बड़ी सुंदर बा, बड़ी गुणी बा, बड़ी संस्कारी बा। अरे बहिनी, एतनी संस्कारी बा ना कि ओकर संस्कार कूट कूट के भरा बा ओकरे अंदर। एक दिन तुहू चली जा तंची देखी आवा, खुदै जानी जाबो। हाँ, काहे चटकीला जीजी, का भवा? जानी दखिनहा बहिनी, हमका देखिस जीजी पतोहिया, तब क्या काव कहत बा? कहो अम्मा, ये वनही चाची हुए जेकर बिटियावा भाग गए। अरे मोरी माई हो, ये ऐसे कहिस चटकीला जीजी? और का दखिनहा बहिनी, हम तो एक चुप कि हजार चुप, हमसे बोलिया ही नाहीं निकरी दुबारा। हमानी पड़े जाए, ये ऐसे कहा चाही वनका? अरे तो जीजी कमी है, उनका कवन जरूरी रहा अपने पतोहिया के बतावे के बहिनी? पतोहिया से बताए होइहैं तब तो कहती रही ही। चला ठीक बा चटकीला जिज्जी, मान लिया जिज्जी बताइन दिहिन, तब उनका कवन जरूरी रहा तोहरे समनवा कहै का? हाँ, अब देखा बहिनी, उनके बुद्धि तो देखा, फट से कहि दिहिन। सुनते भर मा बहिनी हमरे देही में आग लाग गए, उठ के भागिन आएन। जिज्जी गोहरावे लागी कहीं बहिनी, लड्डू लेहे जा, खाजा लेहे जा, बैना लेहे जा। हम कहेन धरे रहा वहीं अपन लड्डू खाजा खाई लिहो। एक तो बतिये सुन के उनके हमरे देही में आग लाग गए, का लड्डू खाजा खाई। अच्छा ठीक बा हो दखिनहा बहिनी, हमार दिमाग ठीक नाई न, गुस्सा हमरे बहुत तेज लाग गई है, जान लिहो। जिज्जी पतोहिया क बात सुन के। जात हई हम अब। जा फिर चटकीला जिज्जी, पानी वानी पी लिया ठंडा, तनिक दिमकवा ठंडाइ जाए। हाँ? आ जाती है चटकीला जिज्जी, पोखरवा में कूद जायो, देहिया जुड़ाई जाए। देखा दखिनाही भतार काटी के, इहो बोली काटती बा हमका। बहुत हमार मजा लेती हौ नानी, जा तुहू देखे जाबू ना, तुहू अघाय चली अउबू, घबराई। अरे बहिनी, बड़की जिज्जी पतोहू क पखान बहुत सुनत हई। अब लागत बा जिज्जी पतोहिया देखे जाइन का परी जाए। भूसा ऊसा ढोउब बहिनी बाद मा, चली आज जिज्जी पतोहिया पहिले देखी आई। है नहीं त। झुलनी लई दा बालम भुसवा बिकाई, झुलनी लई दा बालम, झुलनी लई दा बालम भुसवा बिकाई, झुलनी लई दा बालम। और कहा हो दखिनहा बहिनी, आज तुहैं टेम मिला पतोहिया देखे हमार? का करी जिज्जी, अबहीं भूसा ऊसा नाय धई पाए रहन, वही कुल धरती रहन, वही कुल में भिरान रहन, तबे मौका नाय मिलत रहा। तब बलावा जिज्जी अपने पतोहिया का, महू देख ली, बड़ा बखान सुने हई तोहरे पतोहिया का। अरे तो दखिनहा बहिनी, हमार पतोहिया हइये बा बखानै लायक, लाखा में एक बा हमार पतोह। अरे जिज्जी त का इंतजार करावती है, बलावा हमहू देख ली। दुलहिन, ए दुलहिन, चली आवा दुलहिन, पड़ोसी नाय है तुहैं देखै। आइ गई दुलहिन। ये देखा दखिनहा बहिनी, आइ गई हमार पतोहि। हाँ हो बड़की जिज्जी, जतना बखान करत रही वतना ही नीक बा तोहार पतोहिया। भलकू हम तो कहत हई जिज्जी, जतना तू बखान नाय करत रही, वसे चार गुना सुंदर बा तोहार पतोहि। और का दखिनहा बहिनी, लाखों में एक बा हमार पतोह। हाँ, उ तो ठीक है बा जिज्जी, देखम तो सुंदर हइये बा पतोहिया, लेकिन सहूर संस्कार नाय कुछ देखात बा। अरे नाही दखिनहा बहिनी, सहूर संस्कार हमरे पतोह के अंदर कूटि कूटि के भरा बा। का संस्कार कूट कूट के भरा बा जिज्जी? देखत हई, एक्को दाईं गोड़वा नाय धरी कि लावा बड़ी बड़कवा आए हैं, ला गोड़ धइली। अरे हे दुलहिन, तोहार चाची लागै, तंची गोड़ वोड़ धइ लिया। का गोड़ वोड़ धरी अम्मा? दिना भरे 72 जनी आवत हिन, त चली सबका गोड़वा धरी। अरे मोरी मैया रे मैया रे, मोरे बापा, ई है तोहरे पतोहिया के संस्कार हुए जिज्जी? ई का कहती है दुलहिन? तोहार चाची लागै, हमार देवरानी हुए, पटीदार हुए सग्गै, ऐसा नाय कहे के चाही तुहका, धइ लिया गोड़। गोड़वा नाय मुड़वा धरा बन के, है नहीं तो, एक तो इतना भारी लहंगा पहिराई दे है, वैसे नाय उठ बैठी पावत है, चली गोड़ धरी। अरे दखिनहा बहिनी, ई लहंगवा बहुत गंभीर बा ना, सम्हारी नाय पावत बिया पतोहिया। हाँ, तबै गोड़वा ओड़वा नाय धरत बिया। हाँ, हाँ जिज्जी, उ तो हम सुनतिन है, ये अँखिया से देखतिन है। कहो हे अम्मा। हाँ दुलहिन। ये मनही चाची हुए ना, जवन रोजे रोज कुछ ना कुछ मांगे पहुँची रहथिन, कहियो नून, कहियो तेल, कहियो मसाला, कहियो सब्जी, कहियो पिसान, कहियो चाउर। ए मोरी मैया रे मैया, करिया, ई कुल का बकत है? ओ जिज्जी, मने तू अपने पतोहिया सारी बतिया बताए देहे है। मान थई हम घटे बढ़े चली आवत रहन कहियो कहियो कुछ मांगे, त कवन जरूरी रहा तुमका अपने पतोहिया के बतावे का? आए रहन तोहर पतोह देखे, त ई हमार बेइज्जती करी है। रे पतोहिया, मान थई हम तही से बताए देहे रहन कि हमार देवरनिया रोज पहुँची रहत है हमसे मांगे कुछ ना कुछ, त तहिका कवन जरूरी रही एकरे समनवा कहै का? अरे अम्मा, हम कहेन चीन्ह ली, ये नहीं चाची हुए कि केहू और हुए। अरे मोरी मैया रे मैया, तै तो हमार नकिया कटाई लेबी। त का भवा अम्मा, पूछतिन तो हई। भागा जिज्जी, एतनी मुँह फट पतोह केहू का ना देखे रहन। ना कहे हम आइ गेन तोहर पतोहिया देखाइन। हम ना जानत रहन हमार एतनी बेइज्जती कइ दे, नाहीं हम अउबे न किहे होइत। जात हई जिज्जी, कान पकड़त हई, दुबारा तोहरे दुआरी झाँकै ना आउब। अरे हे, हे, दखिनहा बहिनी हे, काहे रिसिया के जाती हो बहिनी? लड्डू खाजा कुछ लेहे जा। धरे रहा अपन लड्डू खाजा, खाइ लिहो। तोहर वैसे पूरा ऐसे पेट बाटे। और देखा बहिनी, हमहू सौकिया रहन पतोह देखे आएन इनके। हमार भी एतनी बेइज्जती कइ दिहिन। बहिनी के प्रधान बा, के नाई केहू के घाटे बढ़े मांगत। लेकिन देखा जिज्जी केतनी बदनामी हमार कराई दिहिन। कहत रही बड़ी सुंदर बा, बड़ी सुशील बा हमार पतोहिया, बड़ी संस्कारी बा। यह संस्कार सीख के आए बा। देखा नाई देखा मुहन पर भक्क से बोल दिया थे कुछ भी। वही चटकीला जिज्जी कहिन, इनका बिटियावा भाग गए, हमका कहती हैं रोजे मांगे आवत हिन। तोहर पतोह तुहिन का मुबारक हो जिज्जी, बड़ी सुंदर सुंदरी लइके आए है। करिया पतोहिया केतना तहिका समझाई, जवन हम तहिसे बताए हई त काहे फकफकाई दिया थी, अपने मने में नाई रखी पउती। अम्मा हम तो खाली पूछबे त किहन है, का पूछबो न करी, जरूरी रही ओकरे कहै का। अब तुहिन का कुछ तोहरे मुँह कहबे तो तुहे न बुरा लागे। गजबै हयू दुलहिन। अब देखा, कौनो बतिया तुहे बताइ दी तो तू अपने मने में रखे रहा करा। जैसे देखा तोहरे बुआ रही ही, जमीनी जायदाद ताई रारी मचाई रही, झगड़ा किहे रही, नेवासा लिए की ताई। अब ई बात तुमसे बताइ दे हई, अपने बुआ से ना कहै लागियो। हाँ? का अम्मा? हाँ, हाँ। तोहर बुआ अइहैं तो ना कहै लागियो कि अम्मा ऐसे कहत रही। नाहीं, नाहीं अम्मा, ना कहबै। बड़की भौजी, ए बड़की भौजी। अरे, आवा गुठला बहिनी, आवा, आवा। का बहिनी, अबहीं गयू ना अपने ससुररिया? अरे भौजी, जाबै करब। तोन्हन त यस कहत है जैसे तोन्हन के कपारे बैठी है हम। नाही बहिनी, जैसे ढेर दिन से यही नैहरवा में हयू, हम सोची चली गए होबू। का बहिनी, इतना इतना दिन ले नैहर में रहत हियो, जाके अपन ससुरार सम्हारा। अरे भौजी, यह बाटे सकून बाटे, के जाए ससुरारी में जीव का गत करावे अपने। हाँ बहिनी, जेतना मजा नैहर में बा, ओतना ससुरारी में कहाँ पउबू। का कही भौजी? हाँ, कुछु नाहीं कहत हई बहिनी। का रे भौजी, तुअर पतोहिया तो बड़ी सुंदर बा। अरे तो बहिनी, खाली पतोहिया देखे चली आयु, कुछ नियगव चाल लाए है? नियग चाल? का रे भौजी, अब बिटिया बेटार से नियग चाल लेबी? हमका दिए के चाही कि तनिका हमरे सबसे लिए के चाही? अब का रे भौजी, तोरे पतोहिया कौनो सहूर संस्कार नाई ना का? आज बैठी है, गाँव के बुआ हुई, गोड़वा नाई हमार धरी। गोड़वा नाई, मुड़वा धरे इनके। हैं, नैहरे में बैठी है इतना दिन से, वैसे बहुत इज्जती बाटे, चले ऊपर से इनका गोड़वा उधारे। अम्मा, हे अम्मा। हाँ, कहा दुलहिन, का कहत है? कहत है अम्मा, ये मनही बुआ हुए, जवन हरदम नैहरे में रहती, अपने ससुररिया नाई जाती। हाँ, हाँ, दुलहिन, मनही हुए। का रे भौजी, अपना तनहा ताना मारते रहे, अब अपने पतोह से ताना मरुआउबी का? आ कौनो जरूरी रहा तुमका अपने पतोहिया से बतावे का? त का करे बहिनी, नैहरे में खूंटा गाड़ के बैठी है, जातू काहे ना अपन ससुरार सम्हारा? हे भौजी, जब हमरे घरे वाले कुछ नाय कहत है, त तुहरे सबके काहे छाती फाटत ब्या? चाहे हम नैहरे में रही, चाहे ससुरे में रही, वो देखा। बड़ी खतरनाक पतोह बाटे। हम त जानती नाय रहे तनी मुँह फट्टी बा, नहीं त एका देखाई ना आई होई। और देखा बहिनी, बिना पानी क हमार इज्जत उतार लिहिस। का रे पतोहिया, तोरे पेटे पानी नाय पचत का हमरी खान? आ कवन जरूरी रहा उनके मुँह पर कहै का? तैसे बताए रहन, तै जानत ही रहे, अपने समझ के रह लेहे होते। तू तो उनके मुँह पे कह दिहु भक्का से। त का करी अम्मा, हम कहे नाय है, नहीं लागे पूछिन ली। जा दुलहिन, तू तो एकदम गजबै हयू। अच्छा छोड़ा हटावा दुलहिन, अब देखा देखाई बहुत होई गए। एक काम करा, चला कुछ बनावा और खाई। का कहियो अम्मा? आ दुलहिन चला कुछ बनावा खावा जाए, और का कहन? ए अम्मा, हमार खाना वाना बनावे के नाय मन कहत बा। ऑर्डर कर दिया तू, आई जाते बहिरे से, उहे खाई लिया जात। का कही दुलहिन? खाना ऑर्डर कर दी? हाँ अम्मा, मन नाय कहत बा हमार खाना वाना बनावे का। ऑर्डर कर दिया, उहे खाई लिया जाए। कहो दुलहिन, नवा नवा बियाह भवा तोहार, नवा नवा दुआंगा कराए है, चार ठो हमरे नात बात बटुराए हैं, इंतजार करत हैं कि दुलहिनिया खीर बनाए, पूड़ी छाने और कुल बनाए, हमरे सब खाबे, और तू कहती है ऑर्डर कर दी। देखा अम्मा, दुई मनई खाना तो हमसे बनत ना, और इतना इतना मनई खाना हम ना बनाए पाउब, वो खीर पूड़ी। चुपचाप ऑर्डर कर दिया और वह दे दिया, सब खाए ले हैं, हम खाना वाना ना बनाउब। हाँ।